अब तो मैं इनके घर रहने वाली नहीं हूँ, आज मैं पक्का चली जाऊंगी। चलती हूँ, देखती हूँ ट्रेन मिलता है कि नहीं मिलता है। ये लोग इतने नौटंकीबाज हैं, इतने नौटंकीबाज हैं कि मैं क्या बताऊं। अरे हे दुलहिन, हे। हाँ चाची जी, बताइए। अरे, ई कहाँ जाती हो बच्चा, ई कहाँ जाती हो बैग वैग लेके? चाची जी, मैं अब इनके घर रहने वाली नहीं हूँ। इनके घर इतना बवाल होता है, इतना बवाल होता है कि मैं आपसे क्या बताऊं। और एक जो है झिंकू, झिंकू अपने मम्मी पापा को गुलाम चटाई करते रहते हैं, और जो हमको बिल्कुल पसंद नहीं है। अरे नाही बच्चा, ऐसे ना कहो, राम धई बहुत गलत आदत है, घर दुआर छोड़ के ना जाओ बच्चा। ठीक बाटे, आई हूँ तो अपन रहा और नीक से करो खा। हाय रे हमार बहिनी, ई का होत बा? काव कहा इनके घर के और दुआरे के, बतावा ला बहिनी, ई हाल बाटे इनका से, कतौ घर छोड़ के भाग रही है, कतौ घर छोड़ के भाग रही है, ई सब नीक ना लागत। बहिनी, तहार अबे हफ्तो भर ना बीता, रिसिया तू कहूँ ओए भागा, कहूँ ओए भागा, कहूँ तू भागा, ई नीक ना लागत। चाची जी, इसमें कोई गलती नहीं है मेरी। जब भी मैं कोई बात कहती हूँ तो मम्मी जी इतना नाराज हो जाती हैं, इतना नाराज हो जाती हैं कि मैं क्या बताऊँ। छोटी छोटी बातों में इतनी बड़ी बड़ी बवालें कर डालती हैं कि मैं क्या बताऊँ आपको चाची जी। देखो बहिनी, वो तहार सास हैं, सही कह के रहत पड़े, और धन दौलत सब तोहई सब बरे इतना किहे बनाए बाटी। और इतना मेहनत किही अपने जिंदगी में, इतना मेहनत किही कि का बताई। हमारे कहे के मतलब, चार बात बोलत ही तो सुन सह के रहो, अपन बर्दाश्त करो और सह गई के रहो, ठीक है? वही सुरेमा है। अरे ललका जिज्जी, ना जानतू, बड़की जिज्जी ना नासै के बोलत रहती है, नासै के, उनका आदतियो बहुत खराब बाटे। ठीक है, इतना ना बोले के चाही सास कहीं। अरे बुढ़ाई जाऊ, थोड़ के जबानी में लगाम दे के चाही, इतना केहू न सुने। और हमेशा गरियावत रहत ही, चाहे मर्द जाए, चाहे औरत जाए, केहू के कौनो पैसा के उनके लाज ना लागत। और इतना नहीं चाची, रात में साग बनाने के लिए बवाल कर दी थी। रात में 10 बज रहे थे, कहीं साग बनाओ। बताओ, इतनी रात में मैं साग बना पाऊंगी? अरे दुलहिन, जानती ना, वो अकेले अकेले बनाए खाए ही और उहे उनके दिमाग में नाचत है। काहे से केहू रहत ना, तब यही कुल में मन आपन खैला, आपन बनाए चुनाए हैं, आपन अकेले खाए पिए ही। हमार कहे के मतलब दुलहिन, रिसिया को है कतौ जाओ ना, चलो अपने घरे दुआरे रहा, आराम से करो और खा। अब बूढ़ा हो चाहे बुढ़ऊ हो, बूढ़ा अपने रास्ते, बुढ़ऊ अपने रास्ते, और मर्द हो, और जौन है बूढ़ा बुढ़ऊ जिंदगी भर ना बैठे रही है। अगर मर्दे के मोह अपने बाटे तो कहूँ न जाओ और रहो अपने घरे। चाची जी, हमको तो समझ में नहीं आता कि मैं क्या करूं। वहाँ जब रहती थी तो झिनकू परेशान करते थे, "घर चलो, घर चलो।" और जब घर पे आई तो हमको समझ नहीं आ रहा है कि यहाँ रहूं कि अपने मायके जाऊं कि ड्यूटी पे जाऊं, कहाँ जाऊं, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा चाची जी, आप ही बताइए। ई बताओ दखिनहा, इनके कौन रोज के आदत है, ये बराबर सवाल पे जवाब करत ही। जब कौनो बात बोलो तो ये रोज लुगा लेके भागत ही, 3 मिनट 3 में रोज भागत ही। रोज के बहिनी इनका नौटंकी है बना है। मम्मी जी, आप रोज इतना बोलती हो, गाली देती हो और मारने की धमकी देती हो, तो मैं तो कुछ नहीं बोलती हूँ। ठीक है, अगर मैं आज घर छोड़ के जा रही हूँ तो बहुत आप सबको तकलीफ है। इनका आदत इतना बुरा है, इतना बुरा है, ललका दखिनहा बहिनी, तोसी सबसे का बताई। और जो इनके पापा को बोली, मतलब इनके बुढ़ऊ का, झिनकू के कुछ कही, इनके मर्दे के, तो ये तुरंत बोल खड़ी होत ही। बतावा, एक आखिरी कर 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 बोले लागत ही। अब बताओ, इनके मर्दे के हम ना बोली, इहे ये चाहत ही। नाही बड़की जिज्जी, बोले के पड़ी। और का कहत हन, ना बोलबू तो घर के काम ना होई। और का कहत हन, बड़े जने जौन बाटे, उनहु बहुत आलसी हन। और ना बोलबू 2 दिन ना तो उनहु का कहत हन, नहाए धोवे ना। अब बोले तो पड़बे करे, इतना आलसी हैं तो। अब झिनकू भैया हैं, भाई बोले तो पड़बे करे, कौनो गलती किहे हैं तो। अब कौनो काम ना जल्दी किहे हैं तो उन्हें बोले पड़े। अब दुलहिन के तो हिमन गलती है ये है। इन्हें कुल में तनके गलती है, इन्हें कुल में इनका ना कहा चाहे दुलहिन के हियाँ। अरे दखिनहा चाची, अरे ये कैसे आप बोल रही हैं? अभी तो आप सारी गलती मम्मी को दे रही थी, अब उल्टा मुझ पे इल्जाम लगा रही हैं। अब मम्मी के सामने सारी गलती मेरी हो गई। देखो जिज्जी, हम इनसे दुलहिन से रोज ये समझाई थी कि अपन घर दुआर है, अपन सास है, चार बात अगर बोलत ही सुन सह के रहत पड़े। जहाँ जाबू सास, ननद, देवर, जेठाऊ तो सब हैं, तो सबके बर्दाश्त करे के पड़ी जिज्जी, ये इनका हम कही थी। अब घर छोड़ के भागो कोनो अच्छी आदत ना हो, बेइज्जती होत है। तोहरे सबके चलते ना घर में सुख शांति रही नाही। हे, हमरे ऊपर गरजत बाटे, तो हम का करे रहे हैं? बड़ा सुख शांति वाला भा बाटे। नौटंकी हमसे किहा जिन झिनकू बप्पा, एक बात जान लेहा, ना हमसे खराब केहू होई ना। इज्जत पानी हम नीचे उतार के धई देबे, एक बात जान लेहा। तोहसे खराब ना वैसे केहू ना आया है। हाँ, ना सही। पतोह के चैन से तू रहइ ना देतू। अरे बड़े जने, तू चुपई मारा, तुहू जस बात करत है, तोहार बात हमका रिच्चो नीक ना लागत, एक बात जान लेहा। तू केस दौड़ा चला आया है? हमारी आदत खराब है ना, हम जा घर दुआर छोड़ के चली जाब, जा दहिजरू पुतहु, तू रहा अकेले। ये रहा अकेले, और हम जात ही घर छोड़ के चली जाब, और केहू हमका बोलावे आउ जिन दखिना बहिनी, लड़का बहिनी, ये रहा आपन अकेले घर दुआर लेके। हाँ, जब हम यही सबसे बेकार ही, तो हम चली जाते ही घर दुआर छोड़ के। मम्मी, आप कहाँ जा रही हैं? आपको कहीं नहीं जाना है, आपका घर है। और पापा, आप फालतू बोलते हो, आपके बोलने की तमीज़ नहीं है। और ये बिल्कुल नहीं अच्छा लगता है हमको। कोई कहीं नहीं जाएगा, सब घर पे रहेंगे। चलो सब लोग घर में चलो, कोई कहीं नहीं जा रहा है। झिनकू बप्पा, तोहसे नीक हमार पतोह होए, दुनिया में एक है हमार पतोह। अच्छा, तोहार पतोह एक होए, हमार पतोह चार है का? मेरी मम्मी सबसे अच्छी और सबसे प्यारी है। और पापा, आप कुछ बोलोगे नहीं मम्मी को, ठीक है? और तोहरे सभे मिलजुल के रहा, खुशहाल रहा, तो हमें कौन दिक्कत है? लेकिन नौटंकिये ना देखी जात है। अच्छा चला, घरे में चला सब केहू घरे में, तू तो सबसे ज्यादा नौटंकी करत है।